अरे रुक जा तू, हमका जाए दिया। कहाँ जाती है? घूमे जाती बगिया। का करे बगिया जाती है? ज्यादा उलर्रा मारे के शौक लागी है का तोरे? का उलर्रा मारे का? जाती बगिया घूमे, ठीक है? ज्यादा घुमासी भया है? हाँ। हाँ? तोरे भैया से बता देना, तो हम उन्हें तोड़वाई दे। अच्छा। तू आगे तो लगाबू, इहे करे आए हा? इहे करे आए ही। जब तक वो रहत हैं, तब तक घरे से निकरती ना है। जैसे उन जइहें, वैसे ने उलर्रा मारे लगी हैं। तो का करी? तो दे लगा दे झड़िया, कुछ चला बर्तन माजा, झाड़ू ला लगावा। हम ना पकड़ब झाड़ू वाड़ू। बर्तन रखा बा एक खांची, ओका माज डावा। हम ना माजब। भा? का बेटी? एक आदमी आए, झाड़ू लगा डाला, बर्तन मांज डाला। काहे का? काहे का, का हमहिन करे कही का? अब कई दिन के है के देला? चाहे जे दिन के होए, हम कहती हम झाड़ू लगावत ही, तेन बर्तन ना मांज सकती। तू केथा में आई है? हमहू के घरे के ही, हम जानते के घरे के है, लेकिन तू जाई है, तू करा, हमार गदेला ना करे। खाए बरे यहाँ? हाँ, खाए बरे कहीं लाओ, गरम गरम जोन बनाओ, से पहले दे दिया। हाँ, तो गदेला या खाए ना। बहुत गदेला है, देखा इनमें देखा गदेला लागल। हाँ। ऐसे लगा रहा दिन हमेशा काम हमका। अच्छा। कहीं ई कैला, ऊ कैला, ऊ कैला। कुछ करा करा, इनका कराई दिया। तू कौन कमवा करा, तू तोका ले जाए के दे दी थी, पसरे पसरे चाप ले तू, और वही टाठी सरकाई देबू। का करत है देखा बतावा? कैसे कहत या पसरे पसरे चाप ले तू, ऐसे लगाए रहा तो का एकरे माने हम लाए रही तू तो मुड़े चढ़ाए बाटू। ज्यादा बोलू जिन, बता देते ही। ए न करिए, हमहू न करब और अब। कैसे ना करबू तू? कैसे ना करबू, बतावा हमका? हाँ। तू हमहन के बोला, तू इनका एको बार ना हाँ, बोल उनका ना बोला। अब हमार गदेला ना करबे, पढ़त लिखत अब सुन लू ना, अम्मा का, अम्मी का कहत नहीं हमरे, अब जाके झाड़ू लगा ला, बर्तन मांज, सब काम कर दिया, ठीक है? हम जाके बगिया घूमे। बाय बाय। हाँ, जा, इहे झोड़ी डाल दे मुहना में, जा हियाँ से तू। हाँ, ना, झोटवा पकड़ के साथ में उचार के मारा, अगर हमरे गदेला के लगाए रहबू। तू हमहिन के तो मारे जाना तू, और के के मारे जाना तू? बढ़िया यहाँ पड़िया ऐसे होई गई, यहाँ बगिया उलरे जात ही यहाँ। कानी का बगिया में कोपर रखा बा जात ही यहाँ। हमहिन यही लगावे का, 24 घंटा हमहिन चल बनाए खियाए, अब बर्तन माजे के रखा बाटे, झाड़ुओ लगाई। का इतनी बड़ी यहाँ पड़िया है, का झाड़ुओ ना लगा सकती? हमहिन करी। जात ही अब। का ठीक है, जौने घर में लाग कह दे है कि नरक मचा रहत जब देखा तब। ना अबे खाए ही ना पिए ही सुबेरे से, सुबेरे से कामे से छुट्टी मिले तब तो खाई पी। सब जनी खाए खाए ओलरी यहाँ, एक जनी जात रही बगिया घुमासी भरे ही। कहे चलो बर्तन मांज दे, तई झाड़ू लगाई दे। तब भरे में बूढ़ा आयु काव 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 करत मोबाइल के। कहत यहाँ कैसे हमरे बिटिया कहू, कैसे हमरे बिटिया कहू। का अम्मा इनके बिटिया के हम कह ना सकी तनिक झाड़ू लगाई दिया। इनके बिटिया जब देखा तब उलरासिन रहत ही। हाँ, का करी बतावा? हमहिन तो करत ही और का उनका कहत ही करे का हम? का भौजी बुराई कर दिया का तू हमारे? रुका अम्मा भाई फोन करत ही। केथा के हम तहार बुराई करब? अरे हमारे बता खाना में का बने, हमका खाती का बोलते हैं उ पुलाव बने। आग दई देब खाई लिही। सुनबू तो पहले का का कहे हैं, अम्मा कहे हैं हमका भरता रोटी बनाई दू, बैगन के भरता और रोटी, और हमका खाती का बोलती न होए पूड़ी छान दू और तनी के सब्जी बनाई दू। तनी के पास्ता, चाउमीन, ये बर्गरवा कह दे हो तू। अरे चाउमीन, ये बर्गर और हम बाजार से वही ले जाब, ली न हुए ना अपना खाती। जाने तो बना के सहूर ना जौन जिभिया ऐसे बड़ी भय ना, ऐसे पकड़ के धई रेत ही देब, गूंगी हो जाब। हमको पता है तो का बनना सहूर ना है, ठीक अपने महतारी कह दे बनवे खियावे, चली जा हियां से। तब तो हुआं बहुत कहीं नहीं बोले तो फिर लागे। वही हम भैया शिकायत कर देबे, कह देबे ऐसे ऐसे कहा दिया। तो कह देब जौन बनाए हुए खाए सब जनी। ओ नु ना सुनिए, वही फिर बताइए तो का भाई अम्मा चिल्लानी ना, अम्मी में चिल्लानी है ना। इहे तो, इही बरते ते है ये, उनसी आग लगावा, उनसी, उनसी आग लगावा, उनसी। हम लगाए थे ना, हम सब खुदे सुन लेते हैं, जब तुमको बोला तो सब खुद ने, अब भाई अम्मा सुनते होंगे तो फिर तई सोचत है कि चली जाए हियां से, लागत है। जब चली जाब ना तो बनाऊ खाबू तो मजा आए। आ तो चलिए बनाए खियाए के। हाँ, यही बरे तो हम हइये है ना, बनाई खियाए बरे तो का चपाए बरे। और चला ठीक है, बनाबू कि नहीं? चली जाए हियां से बस। ना बनाबू तो ऐसे तुरंते फोन लगावे। जा लगाई दे। बोले फोन लगा दी। मोबाइल अपन जा ले ले। चला ठीक है, फिर जा दी मैं आज ना तू घर से बहिया उठबू, समझ ले। हाँ, जा हियां से। ठीक है। देखत के अगर हिम्मत या बहिया देत है, अगर हम बहिया उठे ना तो तोका हियां से घर से निकाल देब हम। जो आए है ज्यादा, इनको भरता रोटी दे दिया, इनका चाउमीन बर्गर जाती हैं हुआं बाजार में चापे, चाउमीन बर्गर लावे जाती हैं हुआं से, और इनके खातिर सब्जी पराठा पूड़ी बनाई दी, पूड़ी ऐसे मुँह लेके पूड़ी चापे आए हैं।